के खाई ली, फिर ओकरे बाद बनाई। नाहीं अब्बे अगर जुटिहैं सब जने, तो हम्मे तो टाइमिये ना मिली खाए पिए कहिया, खाली खाल मुँह ताकत ताकत रहि जाब सबके। एसे बढ़िया बाटे, लाओ पहले अपना इहो खाई लेई। रामो राम, दुई दिन बाद पंचमी बाटे, एकदम से ना परेशान होइ जाए के पड़ी, के के आई, के के नहीं आई। हमार तो जीवा डरात बाटे, वैसे सोच कहिया दुनिया भर के खाना बनावे के पड़ी। बूढ़ा तो हमरे सबके जीव ले लिहे एकदम से ना जीव, मुड़िए पे चढ़ी रही है, हई करो, हऊ करो। ऐसन मेर बूढ़ हमरे सबके मिली बाटे बहिनी कि तोहरे लोग से हम का बताई। अरे तो का करा जाए बच्ची बहिनी लोग, महतारी बाप हमरे शादी बियाह कइके हमार भी एक दिन बाटे, ये घर में अब चाहे नीक मिले चाहे बेकार, गुसर बसर तो करही के बाटे। तो अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगे बाबू बहिनी भैया लोग, तो चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए, कमेंट करके जरूर बतावा जाए। अरे बहिनी, तोहरे लोग से काव कही हम, पता नाहीं बूढ़ा कहिया हमरन से कौन ऐसन दुश्मनी बाटे, पता नाहीं कौन ऐसन दुश्मनी है कि अगर जो गटैया काट के आपन रख दे सामान उनके ना, तो उनके लिए कुछ करन आई के बाटे हमरन सब। दिना भर एकदम से जूझी रहो, घरा महिया हई करो, हऊ करो, तनिका भर 5 मिनट खत्ती बैठ जा तो जौन मेर चिल्लात ही कि तोहरे लोग से का बताई, ऐसा लागत जैसे गुलाम बनाए के लाए बाटी, पतुआ बनाए के नाय लाए बाटी। का करा जाए, बूढ़ा हुए, सहा जात बाटे अब। अरे ए जीजी, का करत बाटी दादा? वही चल के बूढ़ा का कलाकारी देखो, का करत बाटी? तैयार होत बाटी, जात बाटी पंचमी मनावे अपने बिटिया खिया। मने बताओ, बूढ़ा होई के ई, महतारी होई के ई, ए दइहे बिटिया खिया पंचमी मनावे ई, तो गाँव जवार वाले का सोचिहैं? आय? गाँव जवार वाले का कहिहैं, थू थू करिहैं कि नाहीं करिहैं? अरे का बतावे बहिनी, तोहरे लोग तो एकदम सुतारे कुछ खाहू पीहू नाहीं देत बाटे हो। दिना भर एकदम सना मरत रहो, बाइले से एकदम नधा रहो, और तनिका भर खाए बैठो ना कौनो कौनो आफत आए कहिया टूट पड़त है। ए, ए जिज्जी, बतिया मानो हमार, रख दियो वही खनवा, रख दियो पकौड़िया जवन छाने बाटी के तार लिए ही नहीं, तू ही खाबू आई के। लेकिन चलो, चलो वही जिज्जी, समझाई दियो बूढ़ा कहिया नहीं पूरा इज्जत पानी ले डूबी है एकदम से जाने रहो। मने बताओ, क्यों अपने बिटिया किया जात है पंचमी मनावे? अरे बिटिया दमादे के तो अपने घरे बुलावत है, अपन अच्छे से सेवा पानी करत है, और ये जात बाटी, वो 2 दिन पहले बिटिया किया डेरा डारे। अरे जान नाई पायु छोटकी तू, जान नाई पायु। हम चार चार दिन से सुनित बाटे फोने पे बतुआ थी, जवन इनके चीज बिक्खे गहना कुल बचा बाटे, लइके जात बाटी बिटिया के अपने देख के आई है। हमरे सब तो उनके दुश्मन होई, आय? हमरे सब तो उनके बेटा, बेटवन कहिया मेहरारू होई, पतुआ होई उनके, उनके अपन खानदान बढ़ावे वाली हम इन लोग तो होई, लेकिन ना, हमरे तो दुश्मन होई उनके, हमरे ने काहे दी है, लइके जाए के दिया अपने बिटिया कहिया, लेकिन आज उनहु का दनी है, आज उनहु देखिए मोटका के रुद्र रूप तांडव। चलो जिज्जी चलो, नाई नहात रही के हम आयन बाटे, ओहे लोटा वोटा लेके जात रही, नाई कहूँ निकल दी है ना, तो अपने से वैसा हाथ धोए के हाथ मलत रह जावा जाई, नाई चलो जल्दी। हाँ रे ललकी, चल, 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 पहले उनका रोका जाए, का वे उनके दिमागे में चलत बाय। हाथ का चलित बाटे अपने बिटिया के घरे नहाए धोए के तैयार होई के, और हमार एकदम से सेवा सत्कार बढ़िया से करत ही हमार बिटिया, हमार दमाद मिला बाटे एक ठो, हमरे बेटवा से बढ़िया बाटे। चलित बाटे जौन हमरे लगे पूंजी वूंजी बाटे, चुप्पे मा दे आइब, नाई तो हियाँ बाटी हमरे तीन पतुआ है एकदम से ना, चुड़ैल समझ लियो, चुड़ैल डायन से कम नाई ही। इन्हन कहिया दिहे कुछ ना, समझ लियो हमरे नुकसान है। अरे ए बूढ़ा ए, कहाँ, कहाँ ई चल रही बाटे सर सफर कहिया आए? ई कुल एकदम से ना हार, झुमकी, कंगन, साड़ी नया नया, कहाँ निकाल कहिया चल रही बाटे? 2 दिन बाद पंचमी बाटे, घरे नात बात चार ठो आवे वाला बाटे, उनके बड़ व्यवस्था करे कहिया कि आपन सर सफर कहिया कौनी अउरी ओर निकल जात बाटे तू। अच्छा ए, तोहन कुल देखो, हमरे बीचे में यहाँ आए के पटर पटर ज्यादा ना बोलो, अपने काम से काम रखो। तोहरे लोग ही हमार पतुआ हुआ, हम तोहार बूढ़ हुई, हमार बूढ़ बने कोशिश ना करो, जान पायु है। जब तक हमरे बूढ़ा रही तब तक हमरे जिंदगी के नरक तो कइके गबई कहीं बाटे, तो अब हम काहे ना करी तोहन सबके साथे? जाई तो है अपने बिटिया खिया पंचमी मनावे, ठीक बाटे? और चुप्पई मारी, यहर वहर कहूँ टहरल्ला मारे जाई ना तोहरे सब है, आपन घर संभाले रहियो, 4 दिन बाद हम आईब। अरे बूढ़ा, ये से तू इज्जतिया पनिया घोर के पी गए बाटी, मने बिटिया के जाबू पंचमी मनावे तू। सब जने हुआ थे, बिटिया के अपने घरे बुलावत है, दमादे के अपने घरे बुलावत है, और अच्छा से सेवा पानी करत है, ठीक है? और तू का ई जाबू अपने नैहरे में ही, अपने बिटिया के जाबू मनावे तू पंचमी? आय? मने बताओ भला भाई, यह मेर कहिया करबू, नाक कटाई देबू गाँव समाज में, के काव कही? आय कहूँ मुँह देखावे लायक छोड़बू तू, जौन मेर करत बाटू, उमर होई के बाटे, महतारी हो चार चार पाँच पाँच लड़किन कहिया, थोड़े का बुद्धि दिमाग लगाओ। काहे रे, काहे मोटकी भैंसिया, बिटिया के पंचमी मनावे नाहीं जा सकी थे हम? आय? बिटिया के अपने बियाहे बाटे इतना लाड दुलार से ना, अगर जो ओकर मुँह लागत बाटे हमें, तो काहे रे ओकर खिया जाके 2 दिन रह सकी थे हम? अरे ए बूढ़ा, तोहे अगर जो बिटिया के इतना मुँह लागत है, तो बिटिया के अपने घरे बुलाई लियो। मने बिटिया के धन खाए दे जाबू वहाँ बैठ के हियाँ, ये दिन देखे के रह गया है अब। आय? गाँव समाज में जब इज्जतिया थोड़ा बहुत बचा बाटे ना, वो घोर कहिया ही तू पिया चाहत बाटू। अगर जो तोहार यह मना इच्छा कहत है, तो जाओ, जाओ तू अपन बदनाम हुओ। और एक चीज इहो जाने हो, अगर जो 6 साल जियो, का पता, लेकिन जिंदगिया भर के आकलन की हमरे के ऊपर तो लगाए के तू जाबू। देख लियो तुन्हन दोनों हमरे रास्ता मा से हट जाओ, हट जाओ हमरे सामने से ना, हमार पारा गरम ना करो, ठीक है? हम चाहे जवन करी, तोहरे सबसे कौन मतलब है? तोहरे लोग कहिया 2 जून के टाइम पे खाना, ओकरे बाद कपड़ा लत्ता कुल मिलता है ना, तो काव चाहिए तोहरन कहिया, हाँ? काव चाहिए? हट जाओ सामने से हमरे, नहीं तो अब्बे उठाई गोदहा और चार चार गोदहा लगाई दोनों जनी के। अरे ए बूढ़ा, यह फिराक में ना रहो कि दुई टाइम में खाना और कपड़े लत्ता के जरूरत बाटे। अरे यह घर के पतुआ होई हमरे सब, बियाह के लाए बाटे, कहूँ ऐसे उठाए के नाई लेके चला आए बाटे रोडे पर की, बियाह कइके लाए बाटे, दादा हमरे दहेज दिहे बाटे, एका जाने राखे रहो, समझियो? यह मेर कहिया आज के बाद ना बोलियो, नाई लगाए के राखे लेब जबनिया हीच, भले तू हमार बूढ़ा हो, हम तहार पतुआ होई, समझ पाई है? बेटवा के तोहरे मेहरारू होई, यह घर के चलावे वाली होई, और तू कौन मेर के बोलत बाटी हो? तोहे अगर जाए के बाटे अपने बिटिया किया तो जाओ, हम रोकब टोकब नाई, लेकिन ये चक्कर अपने बेटउआ से ना और बुढ़ऊ से ना बतुआई लियो, फिर ओकरे बाद जाओ। अब चुप्पे मार कहिया हट जाओ, ज्यादा बकैती ना छाटा हमरे समनवा, ना यही टंगरिया के पसवा लेके मारब ना होई लगे मुड़वा जाई तोहर लोग के फूट। ऐसे का करके निहाय जाई छितरा, भले हम्मे काटे के पड़ी जेल। अब उमरिया इतना बचा बाटे, ठीक है? नहीं हमरे बीचे में टांग ना अड़ाओ, चुप्पे मारे हट जाओ। समझ पाई है? ए तो ए बूढ़ा, तोहरे इतना हिम्मत ताकत होए ना, तो हथवा लगाए के तू दिखाओ तनी सा, छुई जाए टंगरिया, ना 2 मिनट में अब अंग भंग हो जाओ ना, तो फिर वही लगे नाव नहीं हमार लड़का नाव। अरे ए बहिनी छोटके, तै ना बोल जादे, ना बोल, इनके दिमाग ही चढ़ के बाटे एकदम से, बुद्धि इनके काम नहीं करत बाटे। मने बताओ ई, एक ठो बिटिया के लगे जात बाटी, तीन तीन बिटिया इनके बाटी, बिहान नाई परो दोनों बिटिया इनके अइहैं पंचमी मनावे आई, और ये रहिहैं अपने छोटकी बिटिया किया, तब होबे करी बवाल ढंग के। अब वहीं जाए दे, जाओ जाओ बूढ़ा तू राज लूटो, जाओ जाओ, हमरे नाई रोके दे तुम्हें, जाओ तुम। अरे हमार दोनों बिटिया अइहैं हियाँ ना, अगर उनके सेवा में तनिको कमी भय तो फिर जान जाई वही लागे हमसे बुरा के होई होई नाई, एका जान राखे रहो। हम्मे आवे के बाटे 3-4 दिन बाद, आई फिर वही लागे कौनो शिकायत मिल गई हमरे बिटियन से ना, तो फिर समझ जा वही लागे तोहरे लोग के लिए खैर ना रही। ए, ए बूढ़ा, तू जात बाटी यहाँ से, तो का तोहरे बिटियन कहिया हम ठेका लिए बाटी कि हाँ सेवा सत्कार करबे उनके बढ़िया से ना, आय, खाए पिए के व्यवस्था करबे? अरे जाओ, जाओ, तू जाओ, तोहरे बिटिया इहे मुँह तकिया उन्होंने वैसे, समझ पाई बाटे? एक ठू छटाक ना बनाए के जाब खवावे वे लोग, कहियो जान राखे रहो। जाओ, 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 नहाओ, नहीं तुहू कहिया लेट हो जाई। तो भैया, बाबू, बहिनी, कमेंट के बतावा जाए, बूढ़ा हमरे ठीक करत ही कि नीक करत ही कि बेकार करत ही, कैसे काव करत बाटी। और वीडियो अच्छा लागी तो चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी होई, वहू के प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।